हाय, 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 छोड़ दो। हाय। दिन भर कान खवावा कर दो, तुमका तनिको हया शरम आवत है कि नहीं? घर के अंदर जवान लौंडा है, बिहाव का होक चाहे कि नहीं? अगर ई महीना हमार बिहाव नहीं भा, तो हम भूल जबे कि तुम हमार तुम्हरे दिन रात बस बियाव, बियाव, बियाव लागा है। ऐसा नहीं, बिटेवा कहूँ तब बिरवा में नहीं टंगी है कि हमार जे उठाए ले तोरा बियाव कराए दे। ढंग का रिश्ता तो मिले के चाही। ढंग का रिश्ता तब मिली जब कोई के यहाँ कहियो, कोई से नहीं बताइयो। अरे, तुम हमका का बिल्कुल बौखल समझे हो का? हम एक आदमी है बिचवनिया, ओका कहि रखे हैं रिश्ता देखे के लिए, समझे हो? बिचवनिया से बता रखे हो? वो रिश्ता ढूंढ रहा है, बहुत बढ़िया तगड़ा रिश्ता लेके आई। बिचवनियो कई म्याल क्यार होते हैं, का नाम है बिचवनिया क्यार? अरे वह अपने जोन गाँव के रहा तुफेल बिचवनिया। वो दलाल, वो सब नाश कइ दी साला, नहीं के बिहाव तो हमार नहीं, लेकिन बर्बाद हमका जरूर करा दी। तुम परेशान काहे हो यार, सुनिहो बात इधर हमरी। सलाम वालेकुम चच्चा। वालेकुम अस्सलाम भैया, और सब बढ़िया है? हाँ, सब ठीक है। तुम रिश्ता का खातिर बता रहा तो हम बात करें। कोई मिला? अरे मिला का है, लइका है ना भैया, आ जा। अस्सलाम वालेकुम समधी जी। वालेकुम अस्सलाम भैया। देखे हो, शादी से पहले समधी बनवाए दिन तुमका। इन्हन का ला रिश्ता? है और का? हैं? हाँ, बहुत मजबूत है। अच्छा, अच्छा, आओ, आओ, चलो, आओ भैया, चलो बैठो, चल के आओ। भैया, चलो। आओ, चलो भैया। आ जाओ, आ जाओ, इधर आ जाओ भैया। ई दे आ गे दलाल, रिश्ता द्याखै। ई रिश्ता द्याखै थोरो आवत है, नाश्ता करे आवत, पेट भरे। बस घर का पहुँचे हैं, रिश्ता कैंसिल कइ दिया है। यह है नाश्ता करावत करावत हम बर्बाद हैं। बिहाव लागत हमार होए नहीं पई। चलो भैया, बैठो, चलो, चलो। बैठ जाओ। लौंडे के भैया बुलवाए लियो, लौंडा आए, देख ली, बात हो जाए। भैया, लौंडे के बुलवाओ। हाँ भैया, बिल्कुल भैया, लौंडे के बुलवाए रहन। अरे अजीज, ओ अजीज, हियाँ आओ भैया। हाँ अब्बा, आ गेन। हो, हो, हो। सलाम भैया। देख लो, यह लौंडा है। लौंडा तो बढ़िया है। ये शरारती नहीं, यू बड़ा बदतमीज लौंडा है, हरामी लौंडा। दुई तमाचा धरे इनके, बहन ठीक होइ जइहैं। No, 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 no. ए भैया, बहुत हरामी लौंडा है, झांटू लौंडा है, कहाँ से रिश्ता लेके आ गए हम? यू तो बड़ा बदतमीज लौंडा है। का बताई भैया, हम बहुत परेशान हैं, बहुत दोगला लौंडा है, इका जो चाहे लाठी न मारी हम। बहुत हरामी लौंडा है यो। जब तक तुमरे दुई घूसा नहीं मारब, तुमरे अक्किल आई नहीं। बेटा, मेहमान घर मा सामने बैठे हैं ना, तुम्हरी जौन धुनाई करते हैं तो तुम जान जइती हो कि बाप बाप होते हैं। का बताई, बेइज्जती करा दिहित। यू साला अगर कमात ना होत, पैसा लायक ना देत होते, और हम नाकारा नहीं होते, घर मा बैठ कर हराम की रोटी तोरित होते, तो इनका जौन हाल करते। लेकिन कोई बात नहीं, ज्यादा कुछ कहबे तो साला और तोड़ दी। बातचीत करो आगे के, कि पूरा दिन ऐसे है अब्बा निकरवा दिया हो। तुम चुप्पे रहो, ने बताए दे रहे हैं तुमका। तुम भैया बताए तो गुस्सा हो नहीं की बात का माने हो ना, ठीक है, बुरा ना मानो, तुम आगे बातचीत करो भैया। अरे लौंडा, कोई बात नहीं है बाबू। चलो मार दे। लौंडा है, कोई बात नहीं, मार दे। यू बता भैया, कोई मांग जांच का कोई बताइए कुछ? और का, हमरी डिमांड है पूरी पूरी। का डिमांड है, कुछ बताओ। देखो। हाँ। हमका चाहिए दहेज में बुलेट। अच्छा, और? और पूरा जौन दहेज पूरा सारा चलत है, वो सारा दहेज चाहिए। दहेजे में कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, जितना बवाल हो। चुप रहो, नालायक नहीं के। अरे भैया, सब बाद में बता देवे, सब जानते हो आजकल का चलत है। आज जो चलत है भैया, बुलेट के साथ साथ एक स्कूटी चाहे अब्बा के लिए। अब्बा का करिहैं स्कूटी? अब्बा स्कूटी चलइहैं, हम बुलेट चलइबे। या बात सही कही लौंडा। ठीक है, दी जाई। धीरे। हाँ। अरे तो बात पक्की भैया। आओ का बात फिर पक्की है। हैं? चलो ठीक है फिर। बात वो होई है भैया, बताए दियो पहले, बारात वाले दिन कुछ ना करो कि भैया हम लौंडा सब बात हमरी जबान पक्की है। हाँ, सब पहले न बताए दियो। खानदानिन का ना बताए दियो कि ब्याह तय करावे आए रहन, बताए दियो कि ऐसन मेहमानी आए रहन। नहीं, नहीं, कोई से नहीं, नहीं, यार, सब ब्याह कटवाए देते हैं, रिश्ता तो तुरवाए देते हैं। और लौंडे से बोल दियो, थोड़ा कंट्रोल में रहे। अरे, यू नालायक सब कंट्रोल में ही रही है जब तक। 15 तारीख का आ जाओ फिर। ठीक, 15 तारीख के यहाँ अइबे। तो ई का बहुत जल्दी है। जल्दी है। हाँ, यू बताई थी के बहुत आगे लागी है। चलो भैया, ठीक है, 15 तारीख का अइबे हम। अब तो भैया बात पक्की होइ गई, अब तो कह दो नाश्ता कराऊंगा। हाँ, अब नाश्ता सब भैया मंगवाओ अब। अब बात पक्की नहीं गई तो खा पियो जाए अपने घर ही। अरे, अरे, अब नाश्ता पानी करो, जो हम सब जा रहे हैं भैया, जरूरी काम से नहीं, ठीक है? हमका से कहा, मीटिंग जा रहे, चलो। ऐसा काम है हमरे जरूरी, तुम जाओ भैया, हैं? और फिर अइबे देखे। चलो भैया, हम तुमका रास्ते में करवाए देब। रास्ते में है, समोसा खा लियो जाके यहाँ। रास्ता करवाए दे रहे हो। अरे, वो होई जी है, तुम का परेशान ना हो, हम करवाए देब अपनी जेब से नहीं। हाँ, बस। चलो। बड़े साले कंजर रिश्तेदार हैं, नाश्तो नहीं करें। यार, जनता ही हो, सब बड़े आदमी करा यह हाल है। तुम एक काम करो, तुम चलो गाड़ी तक, हम अभी आ रहे हैं ना 10 मिनट में। ठीक। ठीक है, आई थे। हमरो बिहाव तय होइगा। हाँ, गाँव वाले हो, हमरो बिहाव तय होइगा। का कहत रहो, हमार बिहाव नहीं होई? दहेजे में हमका बुलेट मिल रही है। और का, अब तो हमार बिहाव पक्का होइगा। मजा आइगा, अब हमहू बराते जाइब। बिहाव का का चिल्लाए रहे? का हम गाँव बिहाव तय होइगा जो बताए रहे। बिहाव तय होइगा। हाय जी, हाय, इतनी हाय, मुसीबत सने बिहाव तय करवाए हैं ना, और चिल्ला चिल्ला खानदानी का बता दे रहे हो, बिहाव काट दे हैं, बस रड़वे रह जी हो। नहीं बा, हम यूं कह रहे हैं कि हमार बिहाव नहीं तय भवा, हमार बिहाव नहीं तय भवा, हमार बिहाव नहीं तय भवा। घर का चल, साले बौखल लेके। नालायक नहीं के चिल्लाए चिल्लाए सबका बताए दे रहा। का बात भैया, तुम लौटि आए हो? अरे वो थोड़ा बात करे रह गई रहा है। कौन बात? अरे वह इमरजेंसी वाली। यू बताओ, सब कुछ देवाए रहे तो हमरे खातिर कुछ सोचे हो? तुमरे खातिर? तुम्हरा कमीशन? हाँ, और का? अरे यार, तुम चिंता काहे करे हो? तुम्हरे कमीशन का पूरा ख्याल रखब हम। चिंता नहीं, हमका सोने के चैन चाहिए। यू ज्यादा मांग रहे हो यार, सोने के चैन कौन हिसाब से तुम ले हो? तो दुई दुई गाड़ी तो दिवाए रहे हैं। अब एक काम करो। हाँ। सोने का अंगूठी तुमका दिवा देबे। नहीं, नहीं भैया, हम सोने का एक जोड़ी कपड़ा, जूता, समझे हो? यू तो देबे करी हो तुम। अरे, शेरवानी सिलवा देबे तुम्हरी बस। वो तुम ना सिलवा, हम सिलवाए ले। अब तुम सोने के चैन हमका देहो जरूर। नहीं यार, तुम ज्यादा बतावती हो। सोने के चैन, सोने के अंगूठी बहुत आए, लेवैया हो तो लेव, ना लेवैया हो तो बताओ। तो अगर नहीं दे पाई हो तो हम रिश्तो तुरवा देब भैया। यूं ना कहा यार, तुरवाओ ना रिश्ता, इतनी मुश्किल से बना। सुनो, ठीक है, लौंडे के ना बताओ हमरे, हैं? और ठीक। सोने के चेन तुमरी हमरी जिम्मेदारी। हाँ, हमका भैया बारात वाले दिन हमका और लेकिन मिल जाए एक दिन पहले। पार्टी या होचे ना पावे। नहीं भैया, वो हैं? एकदम बिल्कुल गाँव में कोई से मिले ना तो बिल्कुल सूद लेके चले जाओ घर का इनका वापस। पहुँचा दिन गाड़ी के अंदर। पहुँचा दे? हाँ। अरे, यू काम बढ़िया करे, गाँव वाले जानते हो, तुरंते रिश्ता काट ही देते हैं। हैं? तुम जाओ, तुम टेंशन ना लो। ठीक, फिर हाँ? पक्का है? तुम जाओ यार, तुम चिंता काहे कर, हमरी बात बात है। ठीक। सारी लिस्ट बना के भेजे के दे दे हो। अरे, वो की चिंता बराती ना करो। कत्ते चली? का बात भैया, तैयार नहीं भयो? तैयार तो हन, चलो फिर। कहाँ? वहाँ बिटेवा देखा है। हाँ, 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 चलो, चलो, बिटेवा देखा। तुम कहाँ बुढ़ऊ जा रहे हो? चुप्पे घर का बैठो ना, बताइए बे। बिटेवा देखा है, हम जबे तुम्हार कौन हुआ का? चलो बिचमुनिया साहब, हम तुम चले। ले जा, तनिक का देखे रहे, का मुँह बहुत बकर बकर चला। अरे, हुआँ ज्यादा करी हम, कह देबे लफड़िया है। हाँ, नहीं, नहीं, यो काम बहुत बढ़िया है। हाँ। ले जाओ का, चलो। चलो आओ। सही सही रहे हो। यार, ना देखो कुछ। भैया, एका ध्यान रखे, बहुत नालायक है। यू गवा तो है बहुत मक्कार लौंडा। यू जाके यहाँ कहूँ बिगाड़ ही ना दे जाए कि हमारा सारा मामला। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। आओ भैया। हाँ, ठीक, लौंडा आए गो है देखे बिटेवा का, तो जो है नाश्ता पानी थोड़ा तगड़ा करवा दियो है। नाश्ता तुम की, नाश्ता एक नंबर करे नाश्ता। अरे ससुर जी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। दबो, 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 बैठो, बैठो। तो भैया फिर नाश्ता वास्ता मंगवा फिर। हाँ, जाए रहे, नाश्ता भी मंगवाए रहे। नहीं, नाश्ता और खाना हम नहीं करब, हमका दिखाओ सबसे पहले माल। भैया, वही माल का है? जो माल का है? माल मतलब लड़की देखे आ रहे हैं तो लड़की दिखवाओ कि खाने खाया है। तुम हरामखोर, तुमका लड़की के यहाँ माल दिखाए कहते हो, हैं? तुमका तो आई, आई, आई रे दादा। बिटेवा के यहाँ माल कहती है। बहुत हरामखोर लोग जो लौंडा है, जो बिटेवा नु बिटेवा कहा कि माल कहा जाता है। यार, तुम तो कोई बुढ़वा हो, तुम तो कोई लड़का बच्चा कहियो, बिटिया कहियो, हम आन जवान, हम बिटेवा का हम माल कहिबे। तू कुत्ता हरामी बिटेवा। आई, आई, आई रे, ई साला ससुर बहुत जालिम है, यू हमका हाथ लगाई, हमरे मारिस, ई की ऐसी तैसी दी। तू साला हमका मारे, निकाल ला लाठी। अरे भाग चलो, बुढ़वा गुस्सा आएगा, भाग, भाग, भाग। हाय अब्बा। का होई गवा? अरे यू सारा मामला गोड्डाए दिहिस हुआ जाए कि यू। बताइहो का होई गवा, का कर दिहिस यू? अरे यू ससुर का अपने पीट दिहिस है। हरामखोर कुत्ता नहीं कई नालायक, यू साला सब काम बिगाड़ दे। हम जानित रहे का ये हमारे नहीं भेजैया रहना। अरे सब होई गवा, तुम्हारी स्कूटी गई, इनकी बुलेट गई। हाय दादा। और हमारी चैन चली गई रे भाई। हाय दादा, हमार माल चला गवा। चच्चा का माल देवा दे यार। माल दो। हाय, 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 रुको, रुको भैया, वीडियो अभी खतम नहीं भई है। अब सबके नाम पढ़े रही हैं जो पिछले वीडियो में बढ़िया बढ़िया कमेंट करिन हैं, ठीक है? और तुम्हरो कमेंट पढ़ा जाई, बढ़िया से लाइक और कमेंट शेयर जरूर कर दो अपने दोस्तन के। अगर अगला पार्ट देखना है वीडियो केरा तो कमेंट करके बताओ कि वीडियो अगला पार्ट चाहिए कि नहीं चाहिए। हाँ, और जौन यूट्यूब पर कमेंट आए हैं, पढ़ दो उनके। तो इमा जो सबसे पहले भैया कमेंट आवा है, हाँ। यू है भैया, लिखत हैं कि भाई आपके वीडियो कमाल के होते हैं, रोता हुआ इंसान हंसने लगे, आपकी कॉमेडी देखकर मज़ा आ गया मेरे अजीज भाई, मज़ा आ गया। इनका नाम है अहराज अंसारी। अहराज अंसारी। मछरेहटा से। अच्छा। कहते हैं दिल से लाइक करते हैं। ठीक भैया, बहुत अच्छा, आपके बहुत बहुत शुक्रिया, ऐसे कमेंट करत रहो। और एक और भैया कमेंट आवा है, लिखत हैं, भाई आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, मैं देवेंद्र कुमार, गवर्नमेंट टीचर, जिला लखीमपुर खीरी से हूँ। देवेंद्र कुमार भैया, बताओ, तो बहुत टीचर हैं। बहुत बहुत धन्यवाद देवेंद्र कुमार भैया, हमरे वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए, अपने दोस्तन के साथ वीडियो शेयर जरूर कर दिया करो। और एक और कमेंट आवा है, you comment है, लिखत हैं, अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। तो वालेकुम अस्सलाम भैया, मेरा भी नाम पढ़ा जाए अजीज भाई, मैं महाराष्ट्र मालेगांव से बोल रहा हूँ, इब्राहिम अंसारी। आपकी वीडियो बहुत प्यारी, फुल कॉमेडी रहती हैं। मैं आपकी सारी वीडियो को कई कई मर्तबा देखता हूँ और बहुत हंसता हूँ। अल्लाह ताला आपको खूब तरक्की अता फरमाए, आमीन। तो भैया आमीन, आपकी दुआ कबूल ही है। और आप लोग यह तना अच्छे से अच्छे वीडियो कमेंट किया करो, हम लोग बढ़िया बढ़िया वीडियो बनावा करी। और शेयर करा करो अपने दोस्तन और सबसे बतावा करो, हमारा यूट्यूब चैनल है, ओका सब्सक्राइब कर ले। यूट्यूब पे यहाँ जाके हैं भैया, हमार अजीज कॉमेडी बोल दो नाम, हाँ। आइ जाई चैनल, हुआँ सब्सक्राइब कर और ये वीडियो के यहाँ लाइक जरूर कर दे भैया। ठीक भैया।